और कुछ ऐसे होइ जात तब का करते हो? अरे यार, तो हम का करी, तोहरे बगैर हम जिंदा रही तो ना पाइब। यहू नाई कि दूसर जात बिरादर है। अब जब करत है लड़की लड़का प्यार मोहब्बत, तो ओमन कौन बात है, कई डारो रिश्ता, का बोले, तय तमान कई दियो, शादी ब्याह कई दियो। कहाँ जात हो बप्पा? घरो अब जा रहेन बच्चा। तो हम फिसिया दे दो, जमा कई दी। फिसिया दे दी, जमा कई देबो? हाँ। ये अबहीं फिसिया दिहन, फिर कौन फिसिया आइगा? अरे जौन कोचिंगिया पढ़ी था, ओकर फिसिया जमा करे क है। अभी कोचिंगिया का हुए? जाओ बप्पा, यही नाते कह रहेन, पढ़े लिखे होते तो आज समझते हो ना, जौन 2 घंटा जाई ना सझवा के। हाँ, हाँ, हाँ। ओकरे लिए। सही कहा थू, पढ़े होई तब जान पाइत। हाँ। अच्छा, तो जमा तो करही क है। 800 रुपया भा है, दे दियो। तो घरा जाओ, अम्मा से अपने लइ लियो, और हम जात रहेन घरो यह तनिक। ठीक है। हाँ, घूम टहरी आई, देखी कुछ बिलात ना हुए हमार। अम्मा हो। हाँ बहनी। पैसा दे दियो। कौन काम से? फीस जमा करे क है। कतना चाही? 800 चाही। 1000 रुपया है, बाकी लौटार दिहो। अरे अम्मा, खर्चा हो जाई तो कौनो दिक्कत है? अच्छा ठीक है, ले जाओ। अब तू ना मोहाबू तब के मोहाई? हाँ, हाँ, काहे ना बहनी। और 200 रुपया बची, कुछ खरीद उरीद लियो। ठीक है, खरीद लियो। ठीक है? ठीक है, तब जाइत, हाँ? ठीक है, जाओ। मन लगा के पढ़ाओ, पढ़ाई किहो। Sine square theta plus cos square theta. का करत हो भैया, कुछ काम कर डारो। देखो भौजाई, पढ़ल लिखत में हमें टोका ना करो। जब पढ़ाई करी थे, पढ़ाई के अलावा कौन काम कर डारी? पढ़ लिख के का करबो, कुछ दूसरे कर डारो। जाओ कहूँ देस परदेस, कमाओ अमाओ। आखिर जियाई देबो कि ना जियाई देबो? मने बाप महतारी ना है तो का मतलब हम जाई देस परदेस ईटा गारा दी, नहीं मजूरी करी? हम पढ़ लिख के पढ़ लिख के का करबो? अरे नौकरी पाई भाई। हाँ, बड़के भैया नौकरी पाइन, एक तुहूँ पाई जाबो नौकरी। जब वो उतना पढ़बे ना किहिन तो कहाँ से पाई जइहैं? हमार पढ़े में यहाँ बहुत मन लागत है, ठीक है? देख लिया तहरो के बड़ा मन लागत है तहार। अब आखिर हमार मन नाहीं लागत है, तहार लागत है। लियो बताओ, कुछ बताए पइबो अम्मन? जब हम पढ़ेन ना हन, तो हम का बताई? हाँ, तब जब नाहीं पढ़े हो, तब वह सिखइबो कि हमहू ना पढ़ी। तब यहाँ तहार काम ना है, जाओ देस परदेस, कमाओ अमाओ, आगे जाए के देखो, दूसरे काम ना करे लागे हो। मतलब का कहा चाहत हो? मने कोई के लेके भाग ना जाए, और का? अरे बाप दादा, मने हमार मन लाग है पढ़े में, यहाँ कि यहाँ छिनरई बुझरई में हमार मन लाग है, केका लेके भागा जाई? अरे एक जने लेके भाग गए रहे, तो भाई मने बताए थे कि देखे आगे जाए के कोई दूसरे के लेके भाग ना जाए। हम पिपहिरी ना होए कि चमेक लेके भाग जाबे, ठीक है, परेशान ना हो, तू हमसे निधड़क रहो। बताई थन कि कोई लेके जाए। दिमाग खराब कर दियो, मैथ लगाओ रे ना, दिमकिया ना चली हमार। तब बंद कर दियो और जाओ देस परदेस काम धंधा करो। देस परदेस फलाने ना जइहैं, ठीक है, जाई थे कोचिंग करे। हाँ, ठीक है, जाओ। ए खुशबू, कहाँ कोचिंग जात हो? हाँ, जाइत है। तो हमहू चली थे कोचिंग, सथवे चलो, काहे का अकतान रहती तू, पहले भाग लिए थी। ना, हम तोरे साथे ना जाबे। ये काहे, हम नाई नीक लागी थे? हाँ, नाई नीक लागत हो। या तो अगवे चला जाओ या तो पीछे में रहो। आखिर वही कोचिंग में जब पढ़ी थे तब सथवे चली तो कोनो दिक्कत है? ना, तो कोनो जरूरी है कि गांठ जोड़ के चलाओ? हो सकत है गठिए जोड़ ली। तू ही जाओ आगे, हम पीछे जाइत है। चलो। तहार कायदा हमें ठीक नाहीं लागत है। तहार कायदा ठीक लागत है? तो ठीक है, हमरे बेंची पे यहाँ बैठे हो ना तू। हाँ, हाँ, नाहीं बैठब, जाओ। जब जगह नाहीं पावत हो तो बगलिया बैठ जाती हो, हुआँ नाहीं भेदभाव उ करत हो। चलो आओ चली। हमार हाथ वाथ ना पकड़े रही, झापड़ मारब। ए, बड़की झापड़ मारे वाली बनी हो। ए, रुको हो। अब भैया का झापड़ लगाई, दिमाग बहुत खराब हो गया है तुमसे। तो काहे भड़का करत हो? काहे, तो काहे बोलावत हो? रास्ता में तो कौन जरूरी है बोलावे? अरे तो छुट्टी अब हो तो तू पहले का करे अगवा भागी जाती हो, अब क्यों कुछ कही देता? नहीं तो हमारा खाओ ना, ठीक है? काहे छेड़त है सर? छेड़ी थे? अबे तो बहने देखित। अरे भैया, ये कल्हिये से पीछे पीछे लाग है, मन कहता झपड़ियाई दी। एक बात बताई दी, कहूँ ले जाए के लोटा काकस बताई दिया ना, तो तोहार देहिया कथरी कर दी। अरे चलो, ज्यादा बदतमीजी ना करो, तू चलो, चलो। तू उनके पिछवा काहे परा हवा, आखिर हमरे ना समझ में आवत। तू जा, इनसे हम निपट के आई थे। हाँ, जाओ, जाओ, तू जाओ तो। का निपटबो भैया? का तू बदतमीजी करत हो? हम बदतमीजी करी थे कि तू करत हो? मने ऐसे लड़किन के यहाँ रास्ता चलत छेड़बा तू? रास्ता चलत छेड़ी थे? हाँ, तो? हमरे गाँव के हुए, ठीक है? यही मार दे कितबिया से, भुनवा भुनवा फूट जाए, तोहरेन गाँव ना हुए, हमरे गाँव के हुए। अब लोटा काका से बताइ देइत है, तोहरी इज्जतिया बनाए देब। देख रेख करी थे, ठीक है? बढ़ के देख रेख करे वाला छिनरा ससुर। बदतमीजी न करो, चिंगड़ा घर लागत हो अपना, तो दूसरे के यहाँ इल्जाम लगावत हो। हम भले चिंगड़ा निहाय लागित है, लेकिन तोहरे निहाय तिहार वार ऐसे दौरी तो ना है, कोई के बहन बिटिया छेड़ी तो ना है। अब होइ जाई। कुछ कहवे ना पैबो हमें। चलो घर तो काका से बताई था, बस छोटा बस तू का हरी है। कुकुरन के मुँह हम ना लागी। हाँ, जा तू बहुत सरियारी। बड़ी घास होइगा धनवन में, सिंचहू लायक है। का हो काका, धनवा उखारत हो? नाही पुतऊ, घास बहुत होई गवा तो निरावे के रहा। देखत तो ऊपर वाले बरसतो नहीं, धनवा सब जान पड़त है पाकी गा। सुनो, एक ठो बात तुहसे हम कहे आए। हाँ, बताओ भैया। तोहार बिटिया जब पढ़े जात ही ना, हाँ। तो खदेरुआ सार वका छेड़त है। अच्छा। हाँ। खदेरुआ कितना मजाल। हाथ वाथ ऐसे पकड़त है, ई कहो तोहार बिटिया ठीक ही। हाँ, हाथ वाथ झिटकत रही, मारे वारे कहत रही। ई कहो हम पहुँच गए ना सार, बदतमीजी बहुत कर रहा हो। अच्छा। हाँ। और हम बताए दीत है, उनके आदत ऐसे दिन ब दिन बढ़ जाई अगर ना बोलबो कुछ हो तो, ठीक है? अरे, अब उनका हम खबर लेते हैं भैया। हाँ, तो ऐसे काकी से चाहे बताए दियो, ना अपने जाए के उनके भौजाई से मिल लियो, ठीक है? भाई तो उनके परदेस है और सार वैसे बिगड़ा जात है। हाँ, तो चला जाओ, बताए दियो उनसे कि भैया सुधार लेव आपन कायदा, नहीं तो मार मार लेटाए देब तुहका। वो हमहू कहे साला हम बोलेन हमसे लड़ गवा। अरे तो उनका इतना मजाल कि लड़की जाए पढ़े और छेड़े? हाँ, तो मजाल नहीं, छेड़त है रोज। अरे तो अब्बे उनके खबर लेते भैया, काहे परेशान हम? हाँ, तो ऐसे खबर लेबो, अपना कौनो चीज के खबर रखते ना हो, बिटिया के यहाँ भेज देबो कि जाओ पढ़े। अब भैया हो, जब घरा से रुपया पैसा रहते हुआ, कोचिंग फीस भरी थे, तब घरा बैठाए पढ़ाई हुई? घरा बैठाए पढ़ाई ना हुई, कम से कम स्कूल चला जावा करो, मजे मजे ऐसे टिया का छोड़ आवा करो, संझा छुट्टी हुए तो बुलाए लावा करो। ये पुरनिया जो के भैया जानत हो। अरे, ओ यार, बहुत का बताई काका, अब धनवा नवा ऐसे तू डारो, अपने मरबो नाश कर लेबो, पुरनिया जुआवा पे बस हरदम ऐसे गिरबो। नहीं भैया, वो चक्कर आई गा, यह कहते भैया, यही से नहीं जाते बाबू छोड़े। चक्कर आ जात है? हाँ, ये बस। अरे, दो बोतल ग्लूकोज चढ़वा ले, जवान हो जाओ, टनटना। ठीक है, अब ऐसे लड़े जाबो तो ढकेल दी, देखा तो है भी निहायत जैसे लिलगा। ग्लूकोज तो कहना है भैया। हाँ। लेकिन काकी ना मानिन हुई, काकी ना मानिन हुई, हम जानित है। काकी तो का कही काकी का? काव कहबो, हम जानित तो है भाई, वही ना जे कुरियन तुहका नुहरायो, गम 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 मारत रही, वही दिन हम देखेन, लेकिन हम कोई से बताएन ना। सब जानत हो भैया, जानत हो। हाँ। अब के परिवार है आपन शुद्ध मन तो अभी कौनो में हम शुद्ध कवन मेर रही है? लाई लाई उन्हें खवायो है, दिया उनके देखत हो, आपन देखो, ऐसा लागत है कि तुहका सूखा पकड़ लिहिसी। सूखा पकड़ लिहिसी कि ये सब टेंशन होए भैया। टेंशन वेंशन कुछ ना है, हमें राज ना बताओ। कुल मिला के जाए के खदेरुआ के घरे वरहाना दे के आओ ओकरे भौजाई से। अब्बा हम जाइत है। हाँ, गाँव गढ़ी बिटिया हुए, हमें बहुत बुरा लागत है यार। अरे तो भैया बुरा ना लागे। और हमार बतिया नहीं मानत है उ साला। तू भैया बहुत नीक बताओ, हमें बहुत सुंदर है। हाँ। बस एकर जान लियो। तो हम जाइत है काका। हाँ, चलो भैया। लेकिन हमार नाव ना बताओ कि बाबूलाल बताए। ना, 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 बाबूलाल के ना होई ना आई भैया। हाँ। हाँ। दो चार सोटा हचक दे, जाइत है काका। हाँ, चलो भैया, हाँ, चलो। चलो। देखो गिर ना जाए, आओ आराम से। अरे खुशबुआ क माई। का ओ भवा? खुशबुआ क माई। का हवा? अरे बड़ा गजब होइगा। का भवा? ई बिटिवा के अपने पढ़ाई के भेजत हो कि हुआं लबर चबर करे के भेजत हो? पढ़ाई भेजित हैं, लबर चबर का। अबहीं हमरे लेके शिकायत आवा है। क्या कहा है? अरे ऐसा शिकायत आवा है कि हमार तो रोवा खड़ा है। और का भवा है? हम तो कही थे कि ओकर नाव साव सब कटाओ, वो घरे रहे। ये का पढ़ाई लिखाई कोनो जरूरत नहीं है। ये काहे, काहे में जरूरत है पढ़ाई लिखाई? अब भाई बताई तो है कि हुआं पढ़ाई जाती कि लबर चबर करे जाती, अब भाई बाबू ललवा आवा रहा। तो क्या कहा बाबू ललवा कही? बाबूलाल बताई नहीं कि वो पढ़ाई जात है और रस्तवा में यहाँ बिटिया के तोहरे छेड़त है। तो बताओ ऐसे हुए क्या ही? मने ऊ दहिजरी पुत का कही, ऊ खुद छिनरा है। अरे छिनरा है? छिनरा है तो मने देखिस होई तब तो कहिस कि वैसे कोई कह दी। देखिस होई तब कहिस, तो नाम हम कटाई दो का? नाम हम घरे बैठा है। का नाम उनके घरे चल के वरहना दियो। वरहना दियो, नाम हम कटाई दियो। पढ़ाई तो जरूरत ना है। तो मारब उनके धज्जिया बिगड़ जाई। कौने भूल में है वह? ऐसे चाहे जो पढ़ाई जाए, उनके चलते यहाँ पढ़ाई बंद कराई दी। हैं? ऊ दहिजरी पूत खुद लुक्खा है, तब ऊ का कही दूसरे क हम नहीं जान पाइत है। नहीं तो ऊ देखिस भाई तब भाई कहिस। बस तो हम मानब ना, आज तक तो नाहीं कहि दिहिस। तब नाम कटाई दो, घरे रहे, पढ़े लिखे काम नहीं है। नाम कटाई दी? हाँ, नाम कटाई लेकिन पहले उनके घरे ओरहना जाए के चाही। उनहू तो जान पावे कि हमार लड़कवा या देवरवा जात है तो कौन में पढ़ाई करत है। हैं? ठीक। हाँ, ठीक। अब्बे जाइत है, यही लागे। कहिया अइबो, तोहरे बगैर मन नाय लागत है। अरे काम धंधा के मारा गोले घरे आओ। का भा? नाही, घरे आओ। हाँ। भौजी? हाँ भैया, ठीक है, रखो, अब बाद में बतवाइत हन। कहाँ से फोन? हाँ, हमेशा बिजी रहत हो। वो बतवात रहन का बोले तोहरे भैया से। का भा, उनके तो अवाई रहा। हाँ, अवाई रहा, एक दो रोज में अइहैं। भूख लागे, खाना निकाल देते। खाना खाबो भैया? ओहो, कई बाजी कही, खनवा काहे ना खाबे? ज्यादा ना खाओ, ना पेटवा टा निकर आए, तहाँ लड़किया ना पसंद कई दी। आखिर मइहाँ तुमका काहे इतना चिंता होत है हमरे पसंद और नापसंद मइहाँ? तो मने खनवा खावा करबो, दिना भर घूम घूम मांगत हो, खात हो, तो खनवा खाबो तो मोटाई जाबो, तो लड़किया नाई पसंद करी, नापसंद कई दी। देखो पेटवा टा कितना निकसा है। तुमसे ज्यादा मोट हन भौजाई हम? हमसे बहुत मोट है भैया, यही तो कही त कम खावा करो तो पातर रहबो, नहीं मोटाई जाबो एकदम। अरे तो छोड़ो, हम लव मैरिज शादी कइ लेबे, हम कोनो जरूरी ना है कि देखे सुने आवे तब मुँह पास करे तब हम शादी तब करी। लड़कियो देख के पसंद करे, कही कि ये मोटाई गए हैं तो इनके क्या जाई दादा, तना मोट कन्या है। अब पातर रहबो तो सभे पसंद कइ ले। दूसर केउ कहाय तो तुमका लड़े भरे के, तब तू खुदे कहात हो कि मोट हो। नाहीं तो पातर रहा करो भैया, ज्यादा मोटाई का करबो, अतना मोट कम हो। अब ई नाहीं कहत हो कि हमार चार पैसा बची अगर कम खाबे तो, ओकरे बाद में यहाँ दुनिया कानून बतावत हो। कानून का बताते, सही तो बताइत हन। अहे भौजी, तोहरे नींद नाहीं आवत है जब भैया फोन वोन नाहीं करत है तो? नाहीं नींद आवत है भैया, बिना उनसे बतुआए हमरे नींदे नाहीं परत है। अब बतुआए लेते तो राहत मिल जात है। ऐसे हमरो मेहररुआ रही? हाँ, बिल्कुल रही, मेहररुआ लइबो तो वो और बतुआई। सही? हाँ, तब तोहरे नाहीं नींद परी। कसम से भौजी? कसम से। अरे बाप, हमरो बियाह होई ना? हाँ, बियाह होई तो का तू रड़ुए रहबो? अरे दादा, ना हम रड़ुआ ना रहबे, लेकिन अबे हम करा नाहीं चाहित है, पता नाहीं काहे। ए काहे, तहार मन वन नाहीं रहत है भैया? मन रहत है, लेकिन अबे हम पढ़ित है तो सोचित है कि पढ़ लिख ली, ओकरे बाद में तब बियाह के बारे में यह सोची, का झूठे परपंच करी बियाह करती है भाई। हाँ, सही है तहरो बतिया। खनवा निकाल दे भौजाई, बहुत देर होत है, जाबे हम कोचिंग। चौला है भैया, सब्जिया ना है, तब सुखै खाबो। कहाँ चला गए सब्जिया भाई? सब्जिया उब्जिया खतम होइ गए सुबहियैं, और ना है सब्जी उब्जी। बा, गुस्सा लागत है, अपना 4 बाजी खाई लेती हूँ, हम 1 बाजी देख परत है, तब सब्जिया खतम होइ जात है। खतम होइ गए भैया, तब का करी, भूख लागत है, तब खाई लिया जात है, तब तो नाहीं मोटावा जात है, सब पतरे रहा जात है। अरे अब रहा ही दिया, हमसे चार गुना मोट ही, ओकरे बाद में बतावत ही कि मोटाते नाहीं हन। तू ना मोटा, हमार सबका शादी बियाह भवा है, हमें सबका कोई ना पूछी, और तू अभी पतरे रहबो तो तुम्हें सभे पूछी, चाहे जहाँ जाबो तो कहबो, वाह बढ़िया आए हैं। इतना ना मोटाई जियो भौजाई कि मोटरसाइकिल पे बैठो तो मोटरसाइकिल चुचुआए। एक काम करो, जाओ खनवा निकारो। ठीक है, अब्बे बनाइत है तब निकारित है खाना, अबे ना है सब्जी उब्जी, अब्बे बनाई तब रही तब तो मैगिया रखे ही, उहे बनाई दियो। मैगिया बनाई दी, मैगिया खाबो, मैगिया उगिया ना खाओ, हमन रोग निकला है, गैस बनाई ज्यादा। चलो ठीक है दादा, अब हम जाई कहूँ घूम टहर आई, चाय पानी पी I, तू ना बनाए के देबो, संझक बनइबो कि सजो हाँ, संझक बनाए, संझक निकाल देबे भैया, खाई लिहो। जाइत हम हाँ, चौराहे। ठीक है, जाओ। का करत ही बच्ची? हाथ धोत रहन अम्मा। का भय? तहार नाम कटवाए देत है स्कूल से। हमार नाम? हाँ। अब ई काहे? पढ़ाई जात हो कि नैन मटक्का करे जात हो? मने ई काव कहत हो अम्मा तू हम्मे? हमारा रहना मिला है कि तू पढ़े नाहीं जात, नैन मटक्का करे जात हो। हाँ, रे बाप, के कहत रहा? के कहत रहा? कोई कहा है। कोई के कहा, मने नाव गाँव है कि झूठा लगाई दीन है? हम सुन पाए नहीं कि कोई कहा है। तू सुन पाए है, तुहू बप्पा कुछ बतुआत रहो, थोड़े थोड़े सुने रहन, ज्यादा नाहीं सुने रहन। हाँ, जाने न जोन खदेरू नाहीं अपने गउँवा के, वो नहीं है, बहुत बदतमीज, बहुत हरामी है। वो हम्मा छेड़त है रास्तों में, तो हम उनके खती पढ़े न जाई। अच्छा ठीक है बच्ची, तो हम उनके घरे ओरहना लेके जाए। ओरहना ना, उन्हें समझाए दो, नाहीं कहीं उन्हें हम झपड़ियाए दी, बका जान ली है। ठीक है, तो समझा और झूठा झूठा लगावे ना कौनो बात। ठीक है। ठीक है? हाँ, ठीक है। जाओ ना समझा के आओ। ठीक है, जाए तो समझाओ। अरे खदेरुआ के भौजी, ओ खदेरुआ के भौजी। हाँ बाबा। कहाँ है वो बच्चा? समनवे तो ठाड़ हन, देखात नाहीं है। कहाँ देखात है बच्चा? लागत है चश्मा लगावे पड़ी तब हम देख पइबे। हाँ तो लगाइ लियो चश्मा। चश्मा लगावे के पड़ी। बैठो बच्चा, बैठ के बात होई, खड़े होए कौनो काम नाहीं होत है, पुरनिया जोग है। तो तुहूँ खड़े रहो, हम बैठब नाहीं, बैठिन तो रहे ना अबही तक के। अच्छा बच्चा, ई बताओ हमें। बताओ। ई खदेरुआ का पढ़ाई भेजत हो कि छिनरई करे भेजत हो? हे बुढ़ऊ, हमार देवर यही मेर के नाहीं है, ठीक है? वहाँ तू लोग हमसे नाहीं मजाक कीन तो तोहरे बिटिया कैसे छेड़ दीहैं? अच्छा। हाँ। ई हमें वैसे मनई ओरहना दिहिन, हम दौरा चलायन। क्या नहीं, तू झूठे आए हुआ। झूठे आए हन? तब? झूठे, मने ये हम तुम्हें झूठे दिखाई दे। अरे हम भौजाई हुए तो आप तू लोग हमसे मजाक नाहीं करिन तो हम कैसे विश्वास कर ली कि तोहरे बिटिया का हमार देवर छेड़िस? मजाक नाहीं किहिस? नाहीं मजाक किहिन ही। ई तो हम मान नाहीं सकित है। तू मानो या ना मानो, जब हमसे मजाक आप तू लोग होइगे नाहीं किहिन तो हम कैसे मान ली कि तोहरे बिटिया के छेड़िस हमार देवर, बताओ? अरे तो मैं जो कहूँ हमें मिल गए बच्चा ना, तभी जान लो कि 80 साल से कल ये हम टहरी थे का करे खरती। हाँ। ए बुढ़ऊ, तोहार डंडा काम वाम नाहीं करी, हाँ। ठीक है? हाँ। हाँ। ये बुढ़ऊ का हल्का में लेत हो? हल्का में नाहीं लेत हन, ये डंडा नाहीं काम करे। अच्छा। हाँ। तब का काम करी? कुछु ना काम करी, गलती रही तब काम कई जाई। हाँ। और नाहीं रही तोहार, मने उनका गलती ना रही, हाँ। तो ये डंडा तोहार काम नाहीं करी। तो गलती तो है बच्चा। हाँ, तो अपने बिटिया के तू समझाओ। अच्छा। हाँ, सारा कमी बिटियन में हुआ था, लड़कन में नाहीं। ई के कहत है कि बिटियन में ये खाते थपोड़ी बजाए के दिखाओ तो बच्चे हमें तनी। थपोड़ी तो एक हाथे ना लागे, लेकिन दोनों में कमी हुआ, हेरत हो ना, तो दोनों में कमी ना रहे। देखो, लड़की लड़का में दोनों कमी रहता। पहले अपने बिटिया के समझाओ, तब फिर आगे बात किहो। देखो, पढ़ाई के तुहूँ भेजत हो। हाँ। अब पढ़ाई के हमहूँ भेजित है। तो अब कुछ ऐसा करो कि गांव समाज में इज्जत बची बचाई रह जाए, और वो हमें ना करो कि हमें कुछ उल्टे चले के पड़े, नहीं गड़बड़ कइ देब तब बाद में अइबो दौरी कि लोटा काका मारिन देवरवा के हमरे कमरिया टेढ़ होइगा। हाँ। तुम गलती हमार देवर नाहीं करा से तो हम काहे गलती मानी? लेव, अब तू यह बढ़ावे के यह धारा हुए। धारा का, जब आप तू लोग खइया मजाक हमसे करबे नहीं किहिन, हाँ। तो हम कैसे मान ली कि हमार देवर का बोला तोहरे बिटिया छेड़िस ने गंदा निगाह से ताकिन, कैसे मान ली बतावो? गंदा निगाह से। कैसे मान ली? ई गंदा निगाह का हुए बच्चा? जौन तू कहा तो बस वही बतिया हम बोले हैं। हम कहन है। एक बात का लवन्नर हुए हम बोले हैं। अच्छा। ठीक है? हाँ। तो समझाइबो ना? समझाइब, गलती पाइब तब समझाइब। तो ई गलती नहीं पायो? हाँ। ई तू अपने बिटिया का समझावो, हम अपने देवर का समझाइब, अइहें उनसे पूछ लेबे। ठीक है? जब कहूँ भेज देहन खुशबुआ के माई के ना, तब तोहरो का हुई, तू जाने रहो। हम ना डरत रहे थे कोई कहीं, जाओ भेज दियो। भेज देबे? हाँ, भेज दियो। अरे, का बताई, खुशबुआ के माई कबही पाले नाहीं परिउ लागत है दादा। हाँ, गलती रही तो हम मानब, और गलती ना है तो नाहीं मानब। अरे। जेका भेजे के होई तेका तू भेज दिहो, हम देख ले। समनवा खाली खड़ी हुई गई है तो तू डर के मारे सब भका भक, भका भक, भका भक उगलबो कि गलती रहा। वो हाँ। सब ना है। अब अब्बे कहूँ हमें मिल जात खदेरुआ, तो अब अब्बे देखती हूँ बच्चा, अब्बे देखती हूँ सब दूध के दूध और पानी के पानी हो जात। अरे तो हमरे देवर में कम पावर ना है, बहुत पावर है। पावर? हाँ, पावर देखा हाँ, चाहते हो? सुनैबो तो कहूँ कम ना है। ई बताओ। हाँ, दुइ चार जा और अगवई बढ़ाई के बतइहैं। ई कई साल के शरीरिया हुई? अब कुछ भी हुए शरीरिया। पावर देखे कोई? हाँ। तब पावर देख लिहो बच्चा। हाँ, तो बुढ़ऊ पावर तू दिखाई दिहो। हाँ, तो तू पावर दिखाई दिहो, हम देखा चाहित हन तहरो पावर। अच्छा। हाँ। हमरे पावर खाली देखबो? हाँ, देखा चाहित हन। अब नहीं, जेका भेजे कोई, तेका भेज हमरे बुढ़िया के पावर देख लियो, अब हम का नाम उनका पावर देख ली तोरे। खदेरुआ पे। हाँ, ठीक है, तहरो पावर देखब, तहरे बुढ़िया के पावर देखब, हाँ। और जेकर होई आसपास अड़ोस पड़ोस में जेहू बुलाए लो, तेहू देख लेब। ए दादा, हमें तो ई विधायक के घर के लागत है। हाँ, ऐसे भर ना समझे। हम गड़बड़ तो नाई जाई थे, दूसरे के घरे कूदा हन। हाँ, सोच समझ के आयो दोबारा। ए बच्चा, ई खदेरुआ के घरा हुए? तुहे का लागत है, गैर कहीं हुए? हमें तो गड़बड़ लागत है कुछ, जौन मेर तू बोलत हो। हाँ, गलती नाई पाए हन तब ऐसे बोलब, और गलती रही तब हमरो जवनिया सिलो रही। जवनिया? जवनिया ना, जबनिया। बुढ़ऊ तू ज्यादा सुनत हो। हम कहित है जब 80 के पार चलित है तो कुछ आँखियों से कमजोर रहबे और कुछ काने से कमजोर रहबे। हाँ, तो अब बच्चा हम चलित है और वही खुशबू के माई का भेजित है। हाँ, ठीक है। समझाए दिहो, आई गे कहूँ खदेरू और कहूँ भेटाई गे। हाँ, तब पवरियो देख लिहो बच्चा। हाँ, ठीक है, तू दिखाई दिहो बुढ़ऊ पावर, हम देख लेबे। और जाओ, अपने बूढ़ा का भेज दिहो। जाई? हाँ, जाओ। अच्छा, ठीक है। ठीक है, जाओ। खूब बतुआनी बच्चा। हाँ, ऐसे बतुआ। बहुत बतुआनी। ऐसे बतुआ। का बोलावत रहो और का तू सनकारत रहो? का चाहत हो तू? तू ही बताओ। का? कवन जरूरी रहा अपने घरे बतावे के यहाँ? अपने घरे बता, तब केकरे घरे बताई? दूसरे घरे गाँव में जे बताए आई? अरे यार, तो तू ही का करे बताए जो कि हम तुका छेड़ित है? तब का बताई, बतिया कवन रहा? एक बात बताई दी? हाँ, बताओ। हमार चाहे जान चला जाए ना, लेकिन हम तुका हासिल कइके तब्बे रहब। ई कौनो ख्वाब में ना रहो तू, ठीक है? ई कब्बो तोहार मनसा पूरा ना होई। ख्वाब में ना रहा? हाँ, ना रहो। प्यार करी से तुमसे प्यार, ठीक है? अरे, ऐसा प्यार करे वालन के देखे ना 72 लोग का, ठीक है? तू देखी होबो, ठीक है? लेकिन हम वही मेर के ना आए हैं, हम खाली तुही से प्यार करी से तुमका हासिल कइके तब्बे रहब। देखब। का? देखब। हमार हाथ वाथ न पकड़ो ना, ऐसा हम झापड़ लगाई देबे का जाने रहे हो। प्यार से कही था, ठीक है? प्यार से परल्ली से हम नहीं जानते हैं, ठीक है? और हमार स्कूल कहूँ बंद भय और कोचिंग बंद भय ना, तो तोहरे ऊपर कुल जाई, का जान रहे हो। हमरे ऊपर का जाई? तोही खत्ती हमार बप्पा और अम्मा कहा थी स्कूले नहीं जाए खाए। आखिर तो काहे कहा थी यार? चलो शादी कर लिया जाए दोनों जने। शादी कर लिया जाए? और का? शादी तू कैसे कैली हम? आखिर केहू से करबो कि ना करबो? हाँ, तो केहू से करब। अबहीं हमार मनसा है कि हम नौकरी करब तब शादी करब। ओहो, दोनों जन का मनसा है नौकरी करे के, यहाँ तो साथे मिलके नौकरी करा जाए, कौन दिक्कत है? नाही, तो हमें पसंदे ना है तो तुमसे शादी काउ करी? हम बहुत अच्छा लड़का से शादी करब, ठीक है? कौन कमी है मेरे में? तू बताओ तो, कमी बताई दो आज तो। इतना मोट है। और तू कम मोट हो? हम तुसे कमे है। ज्यादा परपंच ना बताओ खुशबू, ठीक है? परपंच ना है तो खदेरू तुहू जान लियो, ई मनसा तोहर कहियो पूरा ना होई बस। मनसा तो पूरा होई के रही, तू परेशान ना हो, तुका हम हासिल करके रहब। देख ली थे। तो कहूँ सनकारा उनकारा ना करो हमें, ठीक है? और नहीं केउ देखी ओखी ना तो फिर समझ जाओ। हाँ तो समझ जाओ, तुमका तो हम सनकारे का, तुमका तो हम लेके जाब। काउ कहो? काउ कहो? अरे माने कोचिंग से अइबो तो घरे लेके जाब और काउ? हाँ, तो उल्टा ना बोलो। और सुनो, कोचिंग से निकलो तो चाहे आगे आओ चाहे पीछे आओ, हमरे पीछे पीछे ना आवा करो बस। मने दुनिया जवार देखी तो काउ कही? तोहरे पीछे ना आई तब गौवान के पीछे जाई। अब केउ तुमका देख के लाइन मारे लागे तो हमार पत्ता कट जाई तब। तोहर दिमाग खराब है, हमेशा कान कितना छिनरा है, पढ़े जात हो कि ये कुल करे जात हो? हम दिलो दिमाग में यहाँ तुमका बैठाए लेने, ठीक है? हमरे सिवा तुमका केउ ना देखे, बस इतना समझ लियो तू। अब जाई। अरे। ई कुल पतिया में किरवा लाग गए हैं, घना ज्यादा हो गया है, तो काट दिया है। चली ले तटो के। हे बाबूलाल, हे। का हो काकी? तै सही कहत रहा कि खदेरवा हमरे बिटिया के छेड़त रहा? मने हम झूठ कहित है? तो झूठ तो कहते हैं। ना विश्वास है तो ना मानो बात हमार दादा, हम झूठ काहे कहबे? मने ई बताओ, हमें कोई झूठ बोले के पैसा दिया था? दहिजरी पूत तो खुदे देखे में लुक्खा लागत है। ई सब कौनो बात ना बताई थे कोई का, ठीक है? तोहार बिटिया जात रही रास्ता में, ना विश्वास है तो पूछ लियो। हम साथे रहेन और पिछवा रहेन, ऐसे आके हम बोलेन, डांटेन। और बुढ़ऊ उनके लगे गिल्ला लेके गवा, कहत है कि हमार देवरवार सही है, नाहीं कुछ कहत है, बहुत सीधा साधा है, गाय है। अरे गाय ना, वो भैंसा है, साँड़ है, साँड़। ठीक है, वो तुका कौने तरफ से गाय देखात है, देखात है वो? हरामी, हम भले बार बार रखाएन चिंगड़ा नहीं है देखाई, लेकिन हमसे ढेर हरामी। तो लुक्खा लागत है। तो अपने बिटिया से पूछ लियो, आज तक कुछ कहन हुए तो। ठीक है ना, कौनो बिटियन से साबित करवा दो कि हम कौनो बिटियन का कुछ कहन हुए। ठीक है, ई तो हमार शौक है, बार बार रखाए हैं, आदमी के देखे में कैसे लागे, ओका नाहीं जानी था। लेकिन वो सार भले देखन ठीक ठाक देखात है, कोई विश्वास ना करे ओकरे पर ना, लेकिन बहुत हरामी। ठीक है, वो हरदम हाथ ऐसे पकड़त है रे, बेग कहूँ पकड़ ले। ठीक है, तो जाई थे, हम पूछी थे इनसे। उनके भौजाई के बात ना जाओ, अपने लड़का कोई कनवा कही कि हमार लड़का काना है? तो कहते हैं कि हमार देवरा बहुत सही है। बहुत सही है उनके देवरा, पूछो कि कौन मेर राखत ही, ठीक है? देवरवा कहीं है। और हम ऐसा ना कहूँ ना, हम कौनो बात बताइब ना काकी, ठीक है? ठीक है, ओके। हाँ, जाइत है, हमरे घाम लागत है हुआँ इतना टाइम, और कहूँ करिया हुई जाई। हे भौजी। भैया। का करत हो? कपड़ा उपड़ा पसारत रहन। बड़ी डर लागत है। का है? अरे है कुछ ऐसे बात। कवन बात है, बताओ। अब तुमसे कवन मेर के बताई हम? काहे ना बतइबा? बताओ ना, ऐठे पना पकड़ के। छोड़ दे भौजी। पहले बताओ तो छोड़ब। अच्छा छोड़ो, बताई थे। हाँ, बताओ। लोटा काका के जोन बिटिवा नाही, वोसे हम बेइंतहा मोहब्बत करी थे। तो ओकरे बगैर हम जिंदा ना रह पाइब। हाय रे बाप, तब कैसे हुई अब? तब का बताई, शादी वादी करवाई दियो, अपने तो जात बिरादर हुए। मनी है? उनका महतारी मनी है? अबही तो उनके बप्पा आए रहे वरहना लइके। घरे चला आए वरहना? हाँ, वरहना वरहना दइके गए। अब उनके महतारी आई हैं, तब उनके महतारी से हम का कहबे, मनी है? न मनी है। हे भौजाई, कौनो मेर के मनाओ। अब जान लो कि उनके बगैर हम जिंदा ना रह पाइब। पता नाहीं कैसे होई गए, हम खुदे नाहीं जान पाएन। लड़कियो प्यार करत ही? वही तो गड़बड़ है, उ नाहीं करत ही भाई। तब कैसे प्यार कैली हो जब वह करते नाहीं? एक काम करो भौजाई, तू जाओ एक बाजी लड़किया से मिलो आए, और का पलझुआओ, और नहीं बताओ हमरे बारे में यहाँ कि वह तुमसे बेइंतहा मोहब्बत करत है, अगर तुम उनसे शादी ना करबो तो अपन जान दे दे हैं। ठीक है, अब्बा हम मिली थे लड़किया से तो हम पूछी थन कि हमार देवरा तुहे नहीं पसंद है, इतना प्यार मोहब्बत करत है तुहसे, तोहरे बगैर जी नाहीं पावत है, और तू प्यार करत हो कि नाहीं करत हो, अब्बा हम पूछी थन। तो पूछ लियो ओकरे बाद में यहाँ, तब अगर शादी नाहीं भई तो जान लियो कि हमार मरा मुँह देखबो तू, समझ लियो बात के यहाँ। अरे नाही भैया, अब्बा हम तहार शादी वादी फिट कराई थे, रुका रहो, आवे उनका महतारी, अब्बा हम कहित ना है, मनाई दनाई थे, चाहे उनके गोड़े पाए हाथ जोड़े के परी। कुछ करे के परे भौजाई, लेकिन हमें चाही। हाँ ठीक है, अब्बा हम तहार हम कराई थन। अच्छा, हम जाई थे, और जब तक हमार शादी तय ना होत ना, तब तक हम घर से बाहर निकरब ना। ठीक है, और का? ठीक है, जाओ, अब्बा आवत उनके महतारी, तब उनके गोड़े पाए चाहे हाथ जोड़े के परे, निकल मनाई दनाई। और हम निकरबो करब तो खाली उन्हीं के देखे खातिर निकरब, एका समझ लियो। ठीक है, जाओ। का करत हो काकी? यह कपड़ा लत्ता फैलाई थी। कपड़ा लत्ता पसारत हो? हाँ, बोलो का बात? आए ना तोहरे लगे एक ठो काम से। बोलो। तोहरे बुढ़ऊ ले गए रहे वरहना, तो वरहना हम नाय माने। और हमार देवरवा बहुत प्यार मोहब्बत करत है तोहरे बिटियावा से, उनके बगैर जी ना पइहैं। तब का करी हम? तो रिश्तवा का बोले कइ दियो, और जात बिरादर तो यक्के हुई। हाँ। बिटियो तू यही करत ही? अब यही का, अब दोनों जना जब ना रह पइहैं, ना जी पइहैं, तब का करे? जब बुढ़ऊ हमरे वरहना लेके गए रहा, तब तो नाहीं मानत रही हो। अरे काकी, तब नाहीं जानत रहन, तब कैसे मान ले? अब जान गए हम कि अपने देवरा से पूछे ना, तो हमार देवरा कहिस कि हमके बगैर जी न पइबे। हाँ, तब अब का करे? माने के तो परबे करे। बियाह हुआ अब ये न करबे। नाही काकी, कइ दियो का बोले सदिया, दोनों जने जी ना पइहैं। फांसी वासी लगाए लेत रहे, तो काहे ऐसन हुए कि फांसी वासी जाए लगावे? हम ना कह पइबे, बुढ़ऊ जाने। बुढ़ऊ जाने? अब बुढ़ऊ से जाई कही? बुढ़ऊ से कहा जाए के। अरे काकी, अब कहा एक बाजी अपने बुढ़ऊ से मनाओ दनाओ, मान जाए। तब वरहना लेके गए, तब तू नाहीं मानत रही। अरे तब जनते नाहीं रहन काकी, तब का करी? जब जनते नहीं तब नाहीं मनते न। यही कुल करत हो तू, लागत है। हम का करी थे, जब दोनों जना प्यार मोहब्बत कइ बैठे तो अमन हम का कह सके थे, तू का कह सकत हो? बताओ हमें। हम ना कइ पाइब रिश्ता है मेरवा के। अरे नाही काकी, मान जाओ बतिया, और का बोले हम नहीं मान सके थे। जात यक्के है, यहाँ नहीं कि दूसर जात बिरादर है। अब जब करत है लड़की लड़का प्यार मोहब्बत, तो अमन कौन बात है, कइ डारो रिश्ता, का बोले, तय तमन कइ दियो, शादी ब्याह कइ दियो, रहे सभे खुशी खुशी से। नहीं करब हम। नहीं करबो? तब बुढ़ऊ लेके ठीक है बहिनी, तब हम जाइत है और का। तब जाओ। कहाँ भौजाई घूमत हियो? गएन हा बहिनी तहरे अम्मा के लगा। ई का करे? वह शादी ब्याह के बाद में यहाँ हमार देवरवा का बोले फांसी वासी लगाई लिहिस रहा। कौनो मेर के तो का बोले छोड़ छाड़ के आया हन, घर में लेटा है। देवरवा तो है? हाँ, फांसी लगाई लिहिन हा तुहे करते। हम्मे खातिर? हाँ, तुहे करती, मोहब्बत बहुत बुरा करत है तुमसे। तो घर हैं? हाँ, घरा वाला रुआवत हैं। सही में भौजाई? हाँ, सही में बहिनी, झूठ नाहीं बोलित हन। और तहरे अम्मा के लगे गए, मनते ही नाहीं। वो फांसी वासी लगाए रहे, कौनो मेर के छोड़ छाड़ के आए हन, और अल्ला घर में डहको पहको रुआवत हैं खूब। अरे भौजाई, जानते हो हमरे बप्पा उप्पा कितना खराब हैं, हमरे अम्मो के जानत हो कितनी टेढ़ हैं, अब हम का करी? बहिनी, वो तो जनते हैं, लेकिन माने ना है, तो हमार देवरा फांसी वासी लगाए लिहिस बहिनी, अब तहरे हाथ में सब है। नाही लगावे ना दे भौजाई, हमहू मोहाइत है, लेकिन अब का करी, हमरे बप्पा के जनते ही हो कौन मेर है। हाँ, वो तो है। तो ऐसन करो बहिनी कि का बोला, अब दोनों जने कइ लियो शादी बियाह, और का बोला, काटो जिंदगी, शुरुआत करो जीवन अपन दोनों जने। अच्छा ठीक है भौजाई, तू घरे जाओ, पहले वन्हे देखो, ठीक है? हाँ। और नाहीं तो कौनो काम कइ लिहे तो फिर नाहीं ठीक है। ठीक है, तब बहिनी हम जाइत है ना। हाँ ठीक है, समझाई दिहू। ठीक। जाओ, यही वजह से चली जाओ। हाँ ठीक है, जाइत है, उन्हें समझाई दीत हन। सुनो, सुनो, कहि दो कि हमहू उन्हें चाहित है। हाँ, तब वो रोइहे वोइहे ना, ठीक है? हाँ ठीक है, कहि देबै और का। ठीक। हे, हे, कहाँ तू फांसी वासी लगाई दिहे रे, तोरे भौजी बतावत रही। अब का करी, तोहरे याद में यहाँ लगावही परा। अब कुछ होई गए होता? जब तू हासिल ना होबो तो हमें जिए कौन फायदा है? अब कुछ ऐसे होई जात तब का करते हो? अरे यार, तो हम का करी, तोहरे बगैर हम जिंदा रही तो ना पाइब। तो हमहू तोहरे बिना ना रह पाइब, ठीक है? अरे हम देखत रहन कि तू कितना मोहब्बत करत हो हमसे। हम तुमसे बहुत मोहब्बत करीत है। सही में ना? तोहरे बगैर हम जिंदा ना रह पाइब। लेकिन फांसी वासी ना लगाओ, ठीक है? तो तू करत हो ना हमसे? हाँ, करीत है, तुमसे प्यार करीत है, ठीक है? लेकिन हमरे घरा वाले न मनिहैं, कौन मेर शादी वादी होइ जाई? मनाओ कौनो मेर अपने घरा वालन कइहाँ। कौन मेर मनाई? तुहीं जाओ एक दिन कहे आओ, हमरे बप्पा के जनते हो कितना टेढ़ हइन। अपने भाभी कइहाँ भेजन तो रहा। पता नहीं का बतुआनी, हम नाहीं जनते हैं। बहिनी, तू तो कहत रहे कि हम तहरे देवरा से प्यारे नहीं करीत हन। अरे भाभी, करत हैं प्यार, काउ कह दी तुमसे, शर्म लागत रहा। तो बतावे चाहत रहा हमसे कि हम करीत है भाभी प्यार। काउ कहे? इनहू भाभी ना रह पइहैं हमरे बगैर। हाँ। पूछो। हमरे अम्मा मनाओ भाभी कौन विध से। ठीक है, तहरे मम्मी से बात करब, तहरे पापा से बात करब। ठीक है। गई तो रहा, इनके अम्मा काउ कही? इनके अम्मा कहिनी कि हम अपने बिटिया का ना करब। ओ देखो। हाँ। तो कुछ ना कुछ रास्ता तो निकलबे करी, काहे परेशान होत हो? तो तू जाओ देखो अब की। हम देखम ना, हम दिमाग लगाई कुछ ना कुछ। ठीक, तब हम जाइत हैं। बताए का हो घरे? नहीं बताए कायन है। तो जाओ, नहीं ज्यादा टाइम हो जाई तो बोली जाबो। हाँ, ठीक है। देख सुन के जाओ बहिनी। हम हो से ना प्यार करत ही भाभी, देख लियो। हाँ, वो तो दिखाता है, प्यार ना करती तो काहे भागी भागी होती, सुनता है। उहै कही थे कि एक तरफा प्यार मोहब्बत ना होत है, उन्हों के मनम रहा, तब्बे हमें इतना होत रहा। तब्बे तो भैया उनके दिला में इतना बेचैनी छाए रहा। बेइंतहा मोहब्बत करत ही भाभी उन्हों हमसे, ठीक है? बहुत ज्यादा प्यार करत ही, जैसे हम कहन तैसे तो उनके दिला में बेचैनी छाई रही, भागत भागत दौड़ी दौड़ी आई हैं। अब हे भाभी, उनके घर वाले नाहीं मानत है, तब कौन मेर होई बिहावा? बिहावा हम कराई देबे। हाँ, इनके मम्मी से कहबे, इनके पापा से कहबे, करिहें कैसे नाहीं बिहावा। और ना करिहें तब? तब पैसा वैसा दई के करा जाई। चाहे एक्को बिस्सा खेत ना बचे, लेकिन बियाह तो हम उन्हीं से करब। हाँ, घर कुरिया सब बेच दिया जाई शादी करे के लिए। बेच दियो भौजाई, चाहे हमरे हिस्सा बेच दियो। हाँ, ठीक है, इनके सदिया कराई देब तो हमें लड़की बहुत पसंद है। ठीक ना होत भौजाई, तो वैसे हम उससे प्यार कर लिए। लेकिन लड़किया बहुत सुंदर लागत ही, मोहब्बत किहो तो वही लड़की से किहो। अरे अब का करे के दादा, जब कुल होई गए तब। हमरे देवरानी बने लायक ही वो लड़की। हे भौजाई, पैसा तू टेंशन न लिहो, खाली सदिया होई जाए दियो हमार ना, ओकरे बाद में यहाँ हम निकर जाब देश परदेश, साल 6 महीना आइबे ना करब। और जौन कुछ बेचा बिकना जाई ना, सब एक्के साल में यहाँ खरीद लिया जाई। हाँ, वहउ ठीक है भैया। मने पढ़े लिखे हन, दुनिया भर गुण है, कौनो काम धंधा कर लिया, तमाम रुपया आई जाई, ओकरे बाद में खरीद लिया जी, कौन दिक्कत है? हाँ, लेकिन सदिया वही लड़की से किहो तो किहो। अहे भौजाई, हाँ, ओहो पढ़े लिखे ही ना। हाँ। साथे साथे कौनो काम धंधा में लगवाए लेबे, तब्बो पैसा दोनों लंग से आई। हाँ भैया, नौकरी तोहू किहो और देवरानी जी से करायो नौकरी। नौकरिये खरती तो परेशान हम। नौकरी तोहू किहो और देवरानी जी से करायो नौकरी, और दोनों जने मिलजुल के किहो। अब कितना नीक रही ना भौजाई, तू बैठ के खाबो। हाँ, बहुत नीक रही, खटिया बैठ के खाबे। अब ऐसे ज्यादा कितना आराम हम पाइब, कितना नीक लागे हमें। ओहो हो, मजा आई जी। हे भौजाई। बहुत बढ़िया लागे। आज जब मिले हैं ना, तब दिल में एकदम तसल्ली होइगा, नाहीं तो एकदम मायूस रहत रहन। उ तो हम देखते हैं, हम पहचान गए कि तहार जियरा काहे एतना उतरा रहा, काहे एतना का बोले निखर गवा ओकरे निहाइत कमर। अरे निहाइत। देखेन तुरंते खिल गए एकदम मनवा। हाँ, जियरा ओरा तो देखेन तो ऐसे कहेन कि काहे एतना खिल गए जियरा। अब जाइत हम तनी बेर घूम टहर आई भौजाई। हाँ, मिले उले अब जाओ, घूम टहर के आओ, हमहू चली काम वाम करी कुछ। कइ लियो। हाँ, ठीक है, जाओ। ये बूढ़ा आए समके अइबा हो। तो का करे, ओड़िया बीने के कुल समके आई ली धई। का करत हो काके? बहनी है कुल समके आई थन देखत हो। यहाँ कुल काम वाम करत हो? ओड़िया बीने के। अच्छा। ए बुढ़ऊ। हाँ बच्चा। हलो पैसा। अब मान जाओ, लड़किया के सदिया के लिए आया हन। तुम्हें हम रुपया लिए दिखाई था? अरे यार, लियो पैसा दी था ना, और करो बिटिया के शादी बियाह। ठीक है, लियो। शादी बियाह तो हम करबे करब। हाँ। लेकिन ई पैसा देके और लइके काम ना करबे। हाँ। का समझी हुए हम्मे? अरे तो हमरे देवर में कौन कमी है? कौनो कमी हुए तो बोलो। कमी नाहीं है, जब वह दिन गयन, तब का कहू हमसे? देखो बुढ़ऊ, तब जानत वानत नाहीं रहन। हाँ। तब बोल दिहन ना। तब जानत नाहीं रहो, तब जब हम जनावत रहन, तब एका तो जाने के चाही। विश्वास नाहीं रहा कि इतना गहरी मोहब्बत कई बैठे हैं दोनों जने। हाँ। हाँ, और बिटियो तोहार प्यार मोहब्बत करत है। हाँ। तो इसलिए कही तो शादी बियाह कई दियो दोनों जन के। हाँ। बूढ़ा। का कहत हो? का कहत हो अपना? हम तो सोचत हन कि सरिष्ट होइ गई ही बिटिया। तो घर से निकाल दे, ठीक उचित होत है। हैं? तब कहि दियो अब का? तब कहि ना दियो। कतना है बच्चा? अरे भाई, पूरा गड्डिये है। हले अब धइ लियो, और तोहरे मन सब कुछ चीज होइ जाई, पूरा व्यवस्था होइ जाई। अच्छा। हाँ, अन्ना पैसा है। कहत रहनी कि अपन घरो कुरिया नाहीं बना है। और बियाह शादी कइके बिटिया का भेजो अपने घरे जाए। और अब कमावे तो उन घरे में लगावे के रही नहीं, बस दुई बवाल रही। एक तो बतिया तो तोहरो सही है। मूड़ एक टेंशन कि घरो नाहीं बना। तो सेम बिटिया के बियाह हो नहीं, तो बियाह पहले करा जाई कि घर बनवावा जाई? हैं? बियाहवा कइ दियो, बियाहवा करब जरूरी है। हाँ। तब का? तो वह हमहू सोचन ना है, तो कइ दिन जाए। कइ दिया जाए का? ठीक है, तो या लियो पैसा और हम चलेन। कहाँ चले? अब जाइत हन। अरे तो दिन तारीख सुने जाओ और मर मामला बताई दी, जौन जान लियो। हाँ, तब बताई दियो। यह लियो, जाओ। हाँ, तो ठीक है, बताई दियो, दिनो तारीख बताई दियो। संबंध बनत है। तब ऐसे बहाए के बस चल दियो, तब ऐसे संबंध बनइबो? अरे बताई दियो दिनो तारीख, और का? हाँ, बताई दियो। देखत हूँ, अब इधर आवत है नवरता। हाँ, नवरता तो होता है। आएगा? हाँ। अब वह नवरता के दूसरे में, जैसे नवरता खतम भय, तो महीना दूसर लाग जाई। वही महीना में यहाँ 14 तारीख के यहाँ कई दिन जाए। हाँ, ठीक रही वह। ठीक रही? हाँ, ठीक रही। हाँ, तो ठीक है, वही दिन कई दिन जाइए, हैं? हाँ, परेशान ना रहो, हम ठीक है। लेकिन जब तू बच्चा गए नाई माने, तब जियरा में हानि पहुँचत है। तब नाई जानत रहन, तब बोल दिहन, और वह बातें के लिए माफी दियो। ठीक है? माफी है ही है बच्चा। हाँ। का करबे, ये पुरनिया जुग में कतना कमाई बच्चा। हाँ। हाँ, ये तो सोचन हम कहन जाई देखी। हाँ। हाँ। ठीक, ठीक, जाओ बच्चा। ठीक। काका। हाँ भैया। जय राम। जय राम, जय राम। ये सब कहाँ, का लुकवावत हो? अरे कुछ ना हुई भैया। बड़ा पैसा रख्यो, का बात? अरे बाबूलाल, तोहरे ऊपर गुस्सवा लागत है। हमरे ऊपर गुस्सा काहे ना लागी, बताओ, उनका भौजवा का करे आए रहे? कैसे भौजवा? खदेरुआ का है? वो हमार रिश्तेदार संबंध होए वाला है, कैसे तू ही बोल दिहो? ओहो, तोहार रिश्तेदार हुआ? हाँ। कौनी तरफ से सारा अबहीं तक तोहार रिश्तेदार ना रहे, तोहार रिश्तेदार हो गए। ओहो। और दहिजरी पूत तो फिर आइ गया, तू लउआ बझौआ लगाए रहे। अरे। फिर लउआ बझौआ लगाए रहे, फिर आए हो तू। आखिर तोहरन का होय का भाग, भाग, भाग। वो हमार दामाद हो, ठीक है? ओह, अरे। भाग, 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 भाग।